अच्छा, तोहार फोटो अच्छे से खींचे खाओ। तू फोटुआ के था बिना देखत रहा, फोटो देखत रहा। सही ना खींचे है। फोटो। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? क्या नजारा है, क्या माल है यार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? एक्के तक चोर बकचोद इनकर बाप है। वो जहाँ निकली है, तहाँ निकले ही रह गई है का, दिन रात घूमते उनकर बीत जाए। अब एक ठे बकचोद बेटवा है, आही बाई। वो तो जहाँ सुती है, तहाँ सुते रह जाई है, जहाँ बैठी है, तहाँ बैठे रह जाई। बस का हो, खाली मोबाइल लेके, वह मोबाइल टिप टाप बचाए रही, दाँत चियारत रही। अब पता न कौन उनके मजा मिले तक मोबाइल देखत रहे। बताओ, ऐसे घर संसार चले? कौनो काम धंधा मनई करत है, कुछ काम काज करत है, कमात धमात है, या सुते बैठे काम चले वाला बा? एक जने हैं, जहाँ मन करे तहाँ घूमे के लिए। अच्छा बताओ तू ही सब, केहू अगर सुत के खाली मोबाइल चलाए तो पैसा मिले मोबाइल से? नहीं। कौनो काम धंधा करबा, कमावा धमावा तबे न खाबा पीबा। न दिन रात खाली मोबाइल चलावा, ओकर बाद फिर वहाँ घूमे निकल जा। घरे कौनो काम धंधा हव कि ना हव, खेत भराई खाओ, कि बकरी भैंस चरावे खियावे खाओ, कौनो मतलब ही नहीं रही। अब इनके तनी देख लेते, ये का करत है, सुता है, सुता है, मोबाइल चलाए चलाए खाली दाँत चियारत है। अब बनाए देब एक घड़ी चापे बिदा, इनके सबके टाइम पता रही कि हाँ, टाइम हुई गया खाए बिदा, खाए बिदा चला आ जाइए, लेकिन काम धंधा बिदा एकदम ना। अब बनैबो करी हम, मजबो धोइबो करी, बकरी, भैंस, खेत बारी कुल करी, हमने भरोसे कुल रही। अब इनके देखी पहले मोबाइल का कर, मोबाइल देखत है, चल देख ले पहले। ये मोबाइल में का देख सकते हैं? तनी मऊ देख लेते का करते हैं। बहनचोद। यह देखा इनकर, ये रसियन देखा, देखा तनी कितना छिनरैपन वाला काम करते हैं। इनका रुक जा, बतावत ही। एक मिनट। कौन है रे? अभी बतात है भाई, अभी बतात है, अभी बतात है। तू ये का करत रहू? तई देखी मोबाइल तार ता। हाँ? मोबाइल देखी, मोबाइल, मोबाइल। ना आई रहा तोरे बहिनी के फोन, फोन ना आई रहा। मोबाइल देखी तार, मोबाइलिया हमें, हम देखब, मोबाइलिया तहार देखब। फोटो खींचबू? अबे साले। लिया फोटो खींच देते हम ना, लिया अच्छा अच्छा फोटो खींच देते हम। आवा। मोबाइलिया हम देखब। का करबो तू? हाँ? ई फोटुआ के थमी देखत रहा। रिचार्ज है वो बहिन, रिचार्ज हो गई, अब बाद में बतियाइल हूँ ना। ई बहिन चोद जइबा पागलखाना माई चोदावे, हैं? रिचार्ज नाई, ई फोटुआ के था बिदा देखत रहा। केहू क हम नाई दे रहे मोबाइल, हम आपन मोबाइल अपने लगे रखे रहे। अच्छा, तोहार फोटो अच्छे से खींचे खाओ। तू फोटुआ के था बिना देखत रहा, फोटो देखत रहा। सही ना खींचे है। फोटो तू देखत रहा। फोटो देखत रहे? हाँ। केकर फोटो देखत रहे? अच्छा, अम्मा। जोन खाली। हाँ? उ ना, उ ऐसे देखत रहे, उ का कह जात है, तोहे बिना देखत रहे हम। मैं बिना? अपने बहिनी के पहले ना। बोकड़ी ना चरे है? अबे साले। अपने उहे बहिनी के आके पहिना दे, पहिन लई है, तब तू फिर देखा। कौने कियारी पानी ना भराए? जब तोहार बहिनी पहिन लई है वाला, तब तू देखा। पता नहीं का बरबरात है। पानी तो कुल कियारी हम बराबर भरे रहे, दुई तीन कियारी थोड़ी न बाकी, कुल भर दे रहे। लिया दे तो अपनी बहिनी, जब तोहार बहिनी पहिन लेई तो तू देखा फिर। कनवा में का फूकत है? फूकत है, फूकत है, बैठ के फोटो देखत है, फूकत है कनवा में तोहरे। कहाँ थूके है? एक जगह ना थूके हम। बहिन नहीं ते। चला, चला तू। केकर बहिन? तोहार बाबू कहाँ गए? का? तोहार बाबू। केकर, केकर? तोहार बाबू कहाँ गए? हम चड्ढी पैंट पहिने हई, चप्पल वही घरे में। अबे साले। तोहसे तो मुँहवो लागत बेकार हो, तोहसे मुँहवो लागत बेकार हो। अब मोबाइलिया पटक के फूट जाए ना, बता देत हई। दा, काहे मोबाइलिया पे गुस्सा दिखावत हो हमरे? जा, ई साग बनैबू का? हाँ, तोहके खियाई, खियाई तोहके साग बनाई के। जब बड़ा, बहुत गुस्सान हउआ। जब बड़ा करतबो देखावत है ना, फोटो देखत है। का फोड़ दे? ये तोहर मोबाइल का फोड़ दे। हट जा, ये जना देहरा खरीद के फोड़ दे, बतावत हूँ। पैसो के दे रहा आधा, आधा पैसो के दे रहा। अगर आधा आधा कह देबू तो हमहू तोहू का आधा आधा कह देब, बता देत हई हम। हाँ, कब पैसा हम काटे हैं? पैसा क्यों काटे हो? अपन जा हेरा जो। सही हो जा, सही हो जा, तोरे मुँहो लागत बेकार है ये। अबहीं तक इनकर मोबाइलिए चलता। इनके केतना कह जाए, सुता सुता खटिया तोड़ना है, लेकिन उठे के नाव न लेंगे। अब जात ही हम घासी के घर। हे! कौन है रे? खटिया तोड़ना है या? ना? हमरे बीना उने ना आवत, आ गऊ हम बीना, बीना। खटियवा तोड़ ना है ना, तोड़ ना है खटियवा, खटियवा तोड़ ना है ना। हाँ, तो ई हमरे बीने उने ना आवत, हम थोड़ी बीन पाइबे के। हम जात ही घासी के खेते, और तू भैंस दो गोरू घर दुआर कुल देखा। अरे, तो अब हाँ इतना जल्दी थोड़ी उजार के छवाए। अब वही सरपत उरपत हइये ना हुए, काजिन का जब देखा तब कामे बतावत रही है। हम जात है खेते, खेते। घास छोले जात हो का? हाँ। जा तब। तू घर दुआर पूरा देखा, छेड़ बकरी कुल देखा, भैंस गोरू। हम जात ही खेते से एक झोरी घास के लेके आई। हम बात बताई देई साहब, हमरे बटोरे उटोरे ना आवत, हम चिक्कन उक्कन से बटोरा बटोरा ना बताई देते, आपन बटोरा दुआर दुआर। हम ये कुल हम कहे हैं घर दुआर भैंस गोरू देखे के। हम कामों में कौनो करब, जा तू, जा तू जहाँ जा। हम कहे हक, हम जात ही हरियर उपाक लेके आइब, तू छेड़ बकरी देखा कुल करा। हम बताई दे, तोहार साया ब्लाउज अउरी कुल हम कचारब नहीं, कुल धोई धाई नहीं, कुल साफ सुथरा ना करब हम, बल्कि बोकरी देख लेबै। हाँ, तू है कहा थे, और भैंसियो के देखत रहा। का उ है ना करी? भैंसिया देखत रहा, भैंसिया, भैंसिया, भैंसिया। के मोट के है? अबे साले। भैंसिया, भैंसिया। हाँ, तो हम ऐसा मारे धमकी जिन देवा करा, हमहू मार दे, बताई देते ही, हम ऐसा। हम कहे भैंस देखबी, भैंस देखबी तो कहे है, भैंस, हे मुंह तोहर, अब ना देबे, बोले ना देबे। हम चिल्ला चिल्ला पागल बनाई लेते हैं, चिल्लवा चिल्लवावत। हाँ, तो हम का तोहर चली, हम साया ब्लाउज और ई कुल दुआर झाड़ू, इहे कुल करी का हम? हाँ? हम कहे हैं, देखे के। खाली देखत रहा, भैंस, गोरू, बकरी, दुआर, खाली देखा बस। एकर का मतलब हमरे नाई सुनाता, हमरे आन्हर है का? जौन कहत है वो आन्हर है। भाग, भाग जूते, भाग। दोगला बहन के बुई चोद। भुलवा बहुत दोगला बाटे ती। तोसे मुँह हम कुछ न देखब, हम जात है। जा, जा। रात आदमी घसी न जाबे। घसी न जाबे, खाली घर दुआर देखबे। एको काम न करब। अब जइहे ना बाप पूत के लिए है, भैंस गोरू खेत, तब समझ में आए रहा है। मोबाइल चोराइ के दे, जने पाइबे नहीं करे। साइलेंट कर दे, साइलेंट कर दे, हेरत रह जाई तब समझ में आई। साइलेंट कर दे है, साइलेंट करके अब रख दे है, अब देबे नहीं करब। अब चली बकरी देखी, ये सब बाप पूत हन, खाली घूमे बिदा, चापे बिदा ककथरिया हैं। अब जाई बकरी देखी, कुल उही खिया खिया, कुल उही गाजे रही लकड़ी इन्हन। सरवा कवा गड़िया ले पता न कौन ओरी चला गया, समझी में जात हमरे। ये जंगल में सार जाई छोड़ दे, लिलगाय सिलगाय कुल ही घूमत बाटे। कौनो वहाँ मार दे, हाल तो खराब हो जाए। फोन लगाई सारे के पहले। हाँ, हेलो। अरे सारे चूतिया तो कौनो निकल गया था। जब ओहर कहीं तब गए तो की का कर हमें भेज दे। तब कहाँ मिलबे आपसे तय? सराऊ कहे तू इतना बड़ा हम बैगो ले, हमें ही हेलमेटो थमा दिया तू। कहाँ आई? आगे? जा सर, तू तो कबाड़ कर, अब मैं तू। एक एक चूतिया सारे हैं। जब सारे को हमें वही छोड़ा ही रहा, तो पहले बता दिए होते। ई बाप रे बाप। बुढ़ऊ है ना, ना कहीं जितना बकरी के तरह चारा नाई ना खियाए है, कुल इहन एक जगह सरियाए दे। लेकिन ना, उ कुल सरियाए दे है, वही बकरी तरह न डोल पाई है, न उठ बैठ पाई है, न खड़ी हो पाई है। उ सरियाए दे है, सरियाए दे है, उ डाले दे है पूरा लकड़ी इहन। इन्हें कहिए कि हाँ, ये जगह सरियाए दे। कुल हम ही करी लकड़ी इन्हन ओकरे तरह सरियाई, चारा पारा कुल काटी, कुल हमही करी। हमें भरोसे कुछ छोड़ छाड़ चल रही है। अब कुल सरियाए दे है, चल देखी बकरी तरह कितना फिर इन्हन लकड़ी है। फिर ओके कुल काटी पी, धो कर दिया सरियाई। कुल हमें भरोसे रही। कहाँ तक छोड़ दे सब गाड़ी लेके। बढ़िया चीज बाटे। बाकी जब लड़की मेरा में देखा चाहिए चीज काम चले सरवा। ई कौने दिन कामे आए? एके लगाई ली मुड़ी में। अगर केहू देखी चिन्हबो न करी। पकड़े। अरे रे बप्पा रे। अब कौन तू जाबू? तो हमें घेर के पकड़े के पड़े। और खड़े हो, और खड़े हो। बता दे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई बताओ, तई हमरे बकरी संग का करत रहे? आय? हम कुछ ना करत रहे, हम जात रहे घरे, एक दूल्हा गाड़ी लेकर आ रहा हूँ, हमें छोड़ दे, और ओकर हेलमेटवा ले ले, सोचत रहे बकरिए सवारी के लिए चला जाए घरे। बस इतना ते हम बकरिया, बकरिया, बकरिया सवारी करे हमार? आय? बकरिया, बकरिया सवारी करे? बकरिया सवारी करे? बकरिया हमार। आय? बकरिया, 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 बकरिया। आ, ई बताओ, बकरिया संगा कुछ करत रहे, कुछ चुरावे आए रहे? बताओ जल्दी से, जल्दी से, आओ तो नहीं, हम बकरिए तो देख रहे, ले जाए बचे घरे। सही हम बस पैसा आ मार, मार, और तेज मार, सही बताओ। मोटका डंडा ले, नहीं। मोटका डंडा। हाँ, वो डंडा ले ले। आय? हाँ, वो डंडा ले ले। भाई, मारो, सब भाई कहा था हवा डंडा। सही बता, चोरी करत रहे, कुछ कर आए रहे? नहीं, कुछ करत रहे। कुछ करे ना आए, के चक्कर में रहे, करे ना आए भाई। मतलब, मेहरारू, लड़की नाहीं मिलत रहे, तो बकरी से कह रहे कुछ करे? आय? मेरे लड़की नहीं मिलत रही? मिली रही बहुत, बाकी तो मत मारा। मेहरारू लड़की नहीं मिलत रहे, अब तहर माई बहनी, तहर माई बहनी रही ना? बस। माई बहनी रही ना? हाँ, बहुत। अरे, का आसमान से कहाँ रहे जल्दी, चलते ना रे। अच्छा, मतलब, ये रहा का? ये रहा, तो रे। ए भौजी है। हम ना रहे, ते का बने रे? भाग से। भाग, छोड़। ते ना रहे? नहीं, हम ना रहे, हम ना रहे। यो रहा? हाँ, यो रहा ना। नहीं, भौजी एकदम नहीं। गड़िया लेके यही रहा, हमारे घर वाला। एक चिंता ना, इतना चिन्हत है। गड़िया हमारी यही रहे ना। अब तोहार गड़ी चल छोड़वाई। अरे भौजी, वो लेटुआ सियार तोहार पकड़ के। अरे बप्पा, बप्पा तोरे पकड़ लिया। जा, चला, चला। चला, अब निकली हो, बाबा। देखा, भाग गए नदी गाड़न। बकरी पहले सोच ला, मेहरारू लड़की आज जमाना में मिलता ही ना है। बकरी भैंस ना छोड़त है नदी गाड़ू लोगे नहीं ते। आज चला होता घरे रे, तोका सब बांध के मरवाए। चला भाग लेत गया, बहुत बड़ा थुआ कइ लेत गया।